भइया हम तौ बनि गयन ठेकेदार हो, रुपया कमाई के बनि जाबै लम्बरदार हो। हाँ भइया हम तौ होइ गयन ठेकेदार हो, हाँ भइया हम तौ होइ गयन ठेकेदार हो। अरे धान जियका जियका बैठावे खुअई भइया, तौ आई के मिल लीहा हमसे अकबार हो। हाँ भइया हम तौ होइ गयन ठेकेदार हो, हाँ भइया हम तौ। हाँ भइया जनता यहाँ ऐसा चारी वारी धान के बैठाई एकदम चालू बा, रियलम पियल। तो वह भइया हमहू अब शुरू कइ दिहन ठेका लियब। बैठे बैठे काव करबै करी भइया। तो वह सोचेन यार, यह जवन 10 दिन के सीजन बा धान के, यही में हमहू ठेका लइ लेई। आ धान बैठवाई ठेके पे, रुपया कमाई खूब। का हो बनवारी भइया? अरे आवा हो यादव, आवा, आवा। कैसे बड़े दिन बाद देखान्या? कैसे हो बनवारी भइया, तू तो अपन गेटअप वेटअप एकदम चेंज कइ लिहा, हुलिये बदल लिहा हो। अरे यादव भइया, हुलिया तो बदलइन का परे। अरे ठेका खोल लेहे, ठेका। ठेका खोल लेहा फुरे हो बनवारी भइया? अच्छा भइया, इंग्लिश उंग्लिश रखत है कि खाली देसिये बेचत है? सारे हम दारू बेचे वाला ठेका नाहीं खोले है। अरे धान बैठावे के ठेका ली थी हम, धान बैठावे के हो तो बतावा। अच्छा अच्छा, धान बैठावे वाला ठेका खोले है। अरे धनवा बैठवावे के तो बा हमहू को भइया। अरे तो बतावा यार यादव, ठेका दे दिया हमें, बैठवाए दे, तोहार एक दुइ दिन में पूरा निपट जाए। वैसे केतना खेत बा, कै बीघा बा? यह 9-10 बीघा होए कुल भइया। बियरन वरन तैयार होइ गए बा, बस खाली बैठवहिन का बा। अरे तो लावा यादव भइया, कुछ बट्टा बयाना जमा करा एडवांस में, बात फाइनल हुए। अरे 10 बीघा हुए चाहे 12 बीघा हुए, सब बैठवाए दियब हम। अरे भइया, पहिले के बताऊ, बताओ, कै रुपया बीघा बैठवावत हा? यादव भइया, तू गाँव घर के मनई हुआ, सस्ता लगाए दियब। देखा, यह साइत 1000 रुपया बीघा धान के बैठाई चलती बा, लेकिन चला यादव भइया, हम तोहार धनवा 900 रुपया बीघा में बैठवाए दियब, जाने। 900 रुपया बीघा? अरे भइया, बहुत महंगा यार बतावत हा तू तो। अरे, 100 रुपया कम कइ दिहन, तब तुहें ज्यादा लागत बा यार यादव। अब दूसरे ठेकेदार से बैठोबा तो 1000-1200 रुपया बीघा ले। सारे तुमका व्यवहारिक जान के कमौ करत हई, तब तुहें सारे महंगा लागत बा। अरे बनवारी भइया, इतना पुरान दोस्ती है अपने सबके, कम से कम और 50 रुपया कम कइ दिया, जाने 850 रुपया बीघा में बैठवाए दिया। अच्छा चला ठीक बा यार यादव, 850 रुपया बीघा दे दिया बस। हाँ तो 850 रुपया के हिसाब से 10 बीघा क होइ जाए 8500। हाँ तो भइया 8500 रुपया होए तोहार कुलिया। लावा 5-6 हजार पहिले जमा कइ दिया और बाकी बाद में दिहा। लावा यादव नोट निकारा फट करी। अरे भइया, हम हियाँ नोट लइके थोरो टहरत हई, अब जात हई घरे से लइके आवत हई, दियत हई पैसा तुहें। लेकिन भइया भुलाया ना, परसों से हमार बैठावे शुरू कइ दिया जान्या। हाँ हाँ यादव, तू चिंता ना करा, अरे परसों से का, ओसे पहिले हम बैठवाई दिया तोहार। हाँ हाँ तो ठीक है भइया, हम जात हई, वो पैसा लेके आवत हई, दियत हई। अरे भइया, अब जान लिया, पहली बोनी तो होइ गए आज। अब भइया नोटा ही नोट आए हमरे घर में। अरे चुलबुला के बप्पा, अरे तेलवा खतम होइ गया बा, जा तेल पेराइ के लेके आवा। अब ऐसे 1 किलो नूनो ले आया, नूनो खतम होइ गया बा। जा तोरी नून तेल की ऐसी की तैसी। अरे मोटका कहाँ से पेराइ के लेके आई तेल? एक्को रुपया बा पेराइ दिए का? अरे तो का नून तेल के बिना खाना बन जाए? अरे चुलबुला के माई, थोड़ी देर और सबर कर। अब यदवा आवत बा, बयाना दिए, 5000 रुपया अब दे। अरे बस एक दुइ दिन और रुक सुख खाए के काम चलाओ, ओकरे बाद देख रुपया रुपया आए छापा जाए। अरे तब तो बहुत मजा आ जाए चुलबुल के बप्पा। अरे पहिले से तुम्हें ठेकेदारी शुरू करे का है जाने, बहुत लेट कर दिया, लेकिन कौनो बात नहीं, अबहीं बहुत जने धान नहीं बैठावा बा। अरे चुलबुला के माई सही कहत है, ई फलाना पहिले से सोचे होई ठेकेदरिया करे का तो अब तक रुपया रुपया छाप उठी होत। अरे बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा। अरे के आहो? चला आवा, चला आवा, यही और यही है। अरे बनवारी बेटवा, तू तो जैसे प्रधानमंत्री वाली कुर्सी बैठ गया है। अरे बुढ़ऊ, कहियो उहो दिन आए प्रधानमंत्रियो बनब हम। देखत जा तू बुढ़ऊ, लेकिन वैसे तोहार कौनो भरोसा ना है ना कि हमरे प्रधानमंत्री बने तक तू जिंदा रहा कि ना रहा। अरे भइया, ऐसे थोड़ा मर जाब हम अबहीं। अबहीं तो हम 100 साल जियब, 100 साल। अच्छा बुढ़ऊ, ई भौकाल मारब छोड़ा, ई बताओ काहे के बलावे आए रहे हमें? अरे बनवारी बेटा, सुनेन कि ठेका लिए लाग्या, धनवा हमार वह बैठवावे के रहा हो। हाँ, हाँ हो छेदी काका, ठेकेदार तो होइन गा है। ठेका धान बैठवाई थी, अब बैठवावे के बतावा, कै बीघा बैठवावे बा? अरे ज्यादा नाई ना बेटवा, बस यह 4 बार बीघा बा। बनवारी भैया, हमरो धनवा बैठावे के बा हो, 2 बीघा हमरो बा। हमार मेहररुआ रिसिया के चली गई बा नैहरे, नाई तब तक हुआ तो बैठाए दिए हुआ तू। और हम ठीक से धनवा नाई बैठाए पाई थी, निहरे निहरे हमार कहिया पिराए लागत है। तो उहे बनवारी भैया, हमहू सोचत है कि ठेकवा से हमहू बैठवाई ली धनवा। ए सुखे बेटवा, तू चिंता ना करा, बनवारी पांड़े के लगे हर समस्या के समाधान बा। अच्छा बेटवा, कै रुपया बीघा ठेकवा लियत हा हो? अरे छेदी काका, तोहरे सब आस पड़ोस के मनई हुआ, चला 100-200 कमई दे दिहा। देखा, ये शायद 1200 रुपया बीघा चलती बा धान के बैठवाई, लेकिन चला तोहरे सबकी ताईं 200 रुपया हम छोड़ दियत है, ठीक है, 1000 रुपया बीघा दे दिहा। अरे का बात करता है बनवारी बेटवा, इतना महंगा धान एक बैठवाई चलती बा हो? अरे बुढ़ऊ, देखत ना यहाँ महंगाइया केतनी बढ़ गई बा। तो कहा तोहरे सब व्यवहारिक हुआ, 200 रुपया कम कर दे है, नहीं तब जीएसटी वीएसटी जोड़ित ना तो 2000 रुपया बीघा से ऊपर बैठत। अरे हमारी मैया, ई धनवा बैठवाए में हो जीएसटी लागत है? और का बुढ़ऊ, हम फर्जी बतावत है? अरे धीरे धीरे देख्या, कुछ दिन में हर चीज पे जीएसटी लागे। कौनो सामान खरीदबा वह पे जीएसटी, कौनो सामान खरीद के लउबा वह पे जीएसटी लागे, पेट्रोल डीजल खरीदबा वह पे जीएसटी लागे, राशन पानी लउबा वह पे जीएसटी लागे, खाना खाबा वह पे जीएसटी लागे, और तो और कुछ दिन में लेटरिन करे जाबा तो वहू जीएसटी लागे। हाँ, अरे भैया, इतना रुपया तो हइये ही नाई ना हो। हाँ भैया, हमरे लगे इतना रुपया पैसा नाई ना। जनते अहा हमार हालत एहसाइत, गरीबी में आटा गीला होई गा बा। ए सारे, आटा गील होई गा बा तो हमार कौन गलती बा? अचक के पानी पियल देहे हो बा सारे, तो गील होइन जाए आटा। अरे भैया, वो वाले आटा के बात ना कहत है हम, ये तो कहावत या गरीबी में आटा गीला हुआ। अरे बनवारी बेटवा, थोड़ी और कम करा हो, इतना ज्यादा रुपए की व्यवस्था ना हो पाए हो। अरे छेदी काका, चलो तोरे सब 900 रुपया बीघा दे दिया बस। अरे चुलबुला के माई, तय का बीच में बोलत है टपा टपा? ये बिजनेस के बात जब चलत रहे तो बीचे नहीं बोले चाही। सारे 1000 रुपया में एक्को चवन्नी न कम होए। बैठवावे को बैठवावा, नहीं जा भागा। तोहरे जैसन 72 जने आई हैं अब तेल लगावे। अरे चुलबुला के बप्पा छोड़ा, 900 रुपया बीघा हम बैठाए के जाना, बूढ़ पुरनिया मनई हुए गरीब दुखिया। हाँ दुलहिन, कह दिया 900 रुपया बीघा हम बैठाए दिए बनवारी बेटवा। अरे मान जा चुलबुला के बप्पा, 900 रुपया बीघा बढ़िया बा, कौनो कम नाई ना। का बताई, कौनो काम धंधा सोचा बढ़िया से होए, ते मेहरारू जाति जरूर हमा कौनो न कौनो अड़बंगा डार देइहें। अच्छा तो ठीक बा, चला 900 रुपया बीघा हम फाइनल बा। अरे बेटवा, तू 100 साल जीवा, तोहार ठेकेदारी ऐसे जिंदगी भर चली। बनवारी बेटवा, हम तो खेत ओत जोतवाए ले है, बस पानी भराई बा, बिहान से बैठाई दिया हमार जान्या। हाँ, हाँ, ठीक बा, लेकिन पूरी बतिया सुन लिया अबहीं, अबहीं जाना। देखा, 900 रुपया बीघा के हिसाब से 4 बीघा के हुआ थे 3600, 3600 रुपया। ओके आधा हुआ थे 1800 रुपया। तो आधा पैसा पहले तुमके एडवांस में जमा करे के पड़े, बयाना दिए के पड़े, ठीक है? और सुखवा तोर कितना बताए रहे, 2 बीघा है, तो 2 बीघा के हो जाए 1800 रुपया। और 900 रुपया तनिका एडवांस में जमा करे के पड़े, 900 रुपया बैठाए के बाद। हाँ, हाँ, ठीक बा भैया, एडवांस वाला जमा कर दिया जाए अब हमरे सब। और सुना, मनई जौन बैठावे जइहें, उनका सबेरे चाय चाही, समोसा चाही दो ठी। सुबेरहन दू दू समोसा साथे नाश्ता कइ लइहें, ओकरी बाद दोपहरे में जौन है लाई, बतासा और दू दू ठी गट्टी, आ एक बोतल ठंडा चाही। और हाँ, एक पौवा जलेबी के व्यवस्था कइ दिहा। अरे भैया, धान बैठवावे के बा, हमारी बराती ना जाए के बा। तो इतना एस्टिमेट बताइ दिया था, इतना तो शादी बियाह में नाई लागत। अरे सारे बुढ़ऊ, यही घामा मनई का वैसे बिना खाए पिए काम करिहैं? ऐसा है तो और देखा था कितना घाम होत बा, कितना बिकट। मनई यही घामे में काम करिहैं तो उनका कुछ खाए पिए के व्यवस्था तो करहिन का परे। अरे छेदी काका, ई सब तो दियहिन का परत है, चाहे ठेका बैठवावा चाहे मनई लगाए के, दाना पानी चाय नाश्ता तो दियहिन का परत है। अच्छा ठीक बा, तो चला फिर कइ दिए व्यवस्था, का बताई अब, धनवा तो बैठवहिन का बा। हाँ, तो यही बात पे लावा रुपया निखारा, एडवांस में जमा करा बयाना। ला बे सुखा, ला तहूँ जमा करा एडवांस। अरे यार बनवारी, तू तो एकदम लबलबान है रुपयवा एक ताई, जैसे रुपयवा लइके भाग जावा जाए हमरे सब। अरे छेदी काका, रुपया पैसा के हिसाब एकदम क्लियर हुआ चाही जान्या, नहीं बाद में बहुत दिक्कत होत है। ला फटाफट एडवांस जमा करा और बिहान से तोर सबके धान बैठावे शुरू कर दिया जाए। अरे बेटवा, अबहीं तो ना ले है पैसवा हो लगा। अच्छा जात है अब्बे घरे से लइके आवत है, तोहार एडवांस जमा कर दिए। हाँ भैया, हमहू जात है अब्बे जनसेवा केंद्र से अंगूठवा लगा के रुपया निकाल लाई, फिर दे दी तुहें। हाँ हाँ, तो जा राजू, हियाँ का खड़े खड़े अब टाइम पास करता है, जा जल्दी लेके आओ, रुपया जमा करा।